सब्जी बनाई लियल जाई। हो बनाई लियल जाई, बनाई लियल जाई, माटी के करहिया मा सब्जी बनाई लियल जाई, माटी के करहिया मा। हो बनाई लियल जाई, बनाई लियल जाई बहिनी, माटी के करहिया मा सब्जी बनाई लियल जाई। हो बनाई लियल जाई, बनाई लियल जाई बहिनी, माटी के करहिया मा सब्जी बनाई लियल जाई। अरे तो बहिनी ललका जौन बाटे, लिया सब्जी उब्जी छौंक दे है, और जा धनिया के पाती वाती ले आवा, काट के छोड़ दिया जाए, फिर ओकरे बाद बुलावा जाए सबका खाए वाए के। हाँ बड़की जिज्जी, तू सही कहत हउ। हमहू सोचत रहेन उहे बढ़िया चटकार के बने धनिया के पाती वाती छोड़ के। जाई देखी किचनवा में धनिया के पतिया बा कि ना। हाँ बहिनी ललका, जा देखा, धनिया के पतिया ना हुए तो जा कहूँ से लइके आयो जरूर, जौने चटकार के बने बढ़िया। सब कहा धनिया के पाती परिया तो बहुत बढ़िया महकत है, जौने महके बढ़िया से, टोला पड़ोस वाले सूंघ सूंघ ललचाए बढ़िया। हाँ मोटकी जिज्जी, तू सही कहत हउ, जौने जौन बगलिया के पड़ोसिनिया बाटे देख के जरत है, अब जब बने तो सूंघ सूंघ ललचाए ही, अपन सब बनाए खाए लिया जाए। ठीक बा जिज्जी, जात है हम देखी धनिया के पतिया बा कि नाय। आह, बहुत बढ़िया महकत बाटे ई तो। लागत बा बड़की अम्मा हमरी ता पूरा बनाए हैं। आह, का रे कलुआ, सूंघी डारत है एकदम। न कोनो कहीं खाबे है का? आय? अरे नाही बड़की अम्मा, उहे सूंघत रहेन है कि महकत वहकत बा कि ना हिया। अब बहरवा तान तो एकदम महकत बा बढ़िया बहरवा। तो उहे हम कहेन चली देखी आज का बनाए डारत है तू। अरे बेटवा कल्लू, अबहिन का महका, अबहिन जौन बाटे धनिया के पाती वाती परबे नाय करी, जाते देखते कहूँ से ले होते धनिया के पतिया। अब आइगा है तो। अरे भैया, जनते ना बड़की अम्मा हमरे बहुत चालाक हैं, ये फ्री में खाए तो देती ना, जब आओ तो कौनो न कौनो काम बताए देइहें, तबे खाए के देइहें। और नाय, ई ना होइ सकत कि फ्री में दे दिए खाए लिए, बिना कल्लू से कौनो काम कराए दे ना सकती नहीं। का रे कलुआ फुसुर फुसुर लगाए है? आय? नहीं, कुछु ना बड़की अम्मा, कुछु ना। उहे कहेन जाई देखी धनिया के पतिया लेहे आई। और का? हाँ बेटवा कल्लू, जाते लेहे होते धनिया के पतिया, हमका ना जाए परत, जा देखा लेहे आवा। ठीक बा चाची, जाइत है देखी लेहे आई धनिया के पतिया, लेकिन धरे रही हमरी ता, कुल खतम ना करियो, नहीं तब आए जाए बड़का दादा तो नहीं दे दिया पूरा खाए लिए, रखे रहियो। नाही बेटवा कल्लू, तोहरिन ताय तो ई बनाई थई पूरा, उनका काहे दे देबे? रखे रहबे कि? जा तू जल्दी से लेके आओ, सबसे पहले तुहिन का देबे, पहले तोहरे हिस्सा लागे, ओकरे बाद सब। ठीक बा बड़की अम्मा, फिर जात है हम धनिया के पाती लेहे आओ, हमरो हिस्सा लगाए रहू। हो धनिया बिना चटनी कैसन पिसी हो, धनिया बिना, हो धनिया बिना चटनी कैसे पिसी रामा, कैसे पिसी। करे कलुआ, सारे केस गाना गावत है रे, धनिया बिना चटनी कैसन पिसी? अरे, अरे बड़का पापा, तुहू यही है? अरे बड़की अम्मा कहिन जा खेतवा में से धनिया के पाती ले आओ, चटनी पीसे ताय। आज जौन बाटे घरा भाटी चोखा बनत बाटे। सही मा रे कलुआ, सही मा? मटकी कहत रही बनावत, तो आजे बनावत बिया है। सही मा बड़के पापा, सही मा। और इतना बढ़िया महकत रहा, और तो कहिन बड़की अम्मा जा धनिया के पतिया लेहे आवा, तो उहे हम सोचेन चली जल्दी से लेहे चली, और बहुत बढ़िया महकत रहा है। चल सारे हमहू एक गड्डी उखाड़ ली जल्दी से, तहूँ उखाड़ एक गड्डी, चल जल्दी से लेके भाग चली। हाँ बड़के पप्पा, जल्दी से उखाड़ा। अरे बड़के पप्पा, उखाड़ लिहा धनियवा, हम तो देखा एक गड्डी उखाड़ के बांध ले हैं। हाँ भैया कल्लू, हमहू उखाड़ लेन, चला चली अब जल्दी से घरा चला पहुँची। चल सही है भैया घरे, अब बढ़िया भाटी चोखा ढेर के कल्लू राम खइहैं। जितना धनिया लई चलत हई, वासे ज्यादा ही खाब भैया। अरे भैया काव बताई, ई तो कल्लू आइ गए, नाहीं त हमका आज पता ही न चलत बनवारी कहाँ है। चली भैया, आज भाटी चोखा खाए बड़ा दिन से मन करत रहा, चली आज ढेर के खाए ली। करे मोटकी, ई सब का बनत बा रे आज? अरे ई तोहरे लिए भाटी चोखा बनाई थे आज हम। अरे तो बनि गा हुए, लावा खाई। अरे तुमका हरदम खाइन खाए परी रहत है। रुकबा, कलुआ गा बाटे धनिया लावे, दुई पाती हिन छोड़ दी काट के तो बढ़िया और खाए में अच्छा लागे। और अपना तो लइके अउबा ना, बोए तो पउबा ना, एको बीघा बोए दी। अरे दादा, तोहरे कहे ना बोआ बाटे, वहाँ एक बीघा धनिया बोए है और तू कहत है धनिये ना बोआ बा। गवा हुए कलुआ अब्बा लइके अउते हुए, लाओ तब तक खाई। अरे सुना सुना, पहले धनिया चटनिया पीसे दिया, तो ओकरे बाद अब्बे खावा जाए। तो तुमके धनिया के चटनी चाही? हाँ, तो सुना। अरे ना बोवला धनिया हो, ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया, ना बोवला धनिया हो, ना बोवला धनिया। ओ पीसी केथुआ के चटनिया, ना बोवला धनिया। होते सबेर राजा चना मा मिलइबा, मंगनी धनिया से चटनी पिसइबा, मंगनी धनिया से चटनी पिसइबा। ओ हो हो, कभौ न खरीद साग सब्जी ले अइबा, और दिन भर बैठी खाली हुकुम चलइबा। हो नीक नाही लागी तोहर रहनिया, पीसी केथुआ के चटनिया ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया ना बोवला धनिया। ओहो, पीसी केथुआ के चटनिया ना बोवला धनिया, ना बोवला धनिया। पीसी केथुआ के चटनिया ना बोवला धनिया, ना बोवला धनिया। ओहो। और सुना, सास ससुर के मनबा न बतिया। सुनावा। यही जाते पिछड़े जाल खेतिया। ओहो। बहुत आदत खराब है तहार। अरे हम जानत है। सुना, बुझे नाला राजा हमार परेशनिया, पीसी केथुआ के चटनिया ना बोवला धनिया, ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया ना बोवला धनिया। ओहो, पीसी केथुआ के चटनिया ना बोवला धनिया, ना बोवला धनिया। ना बोवला धनिया हो, ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया, ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया। अबही से ना कमइबा धमइबा, खेतिया मा हर फरसा ना चलइबा। पूरी पकवान रोज कहवा से खइबा? हो कहला पे सहियो के अखिया देखइबा। ओहो, कहाँ से बोलत हो? बहुत ज्यादा बोलत हो अब तू। अरे बोर देहला राजा हमार जिंदगनिया, पीसी केथुआ के चटनिया, ना बोवला धनिया, ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया, ना बोवला धनिया, ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया, ना बोवला धनिया हो, ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया, ना बोवला धनिया, पीसी केथुआ के चटनिया, ना बोवला धनिया। अरे परेशान जिन हुआ, कलुआ गा बा धनिया लइके अउते होई। ए बड़की अम्मा, देखा हम धनिया के पाती लेहे आएन। अरे बेटवा कल्लू, बस तोहरे इंतजार रहा, लावा जल्दी से। अरे बड़की अम्मा, जौन बाटे बड़का पापा वहीं रहे, कहेन धनिया के पतिया लेहे चला जल्दी से, लेकिन वो लाए ना आए। देखा सारे, देखा आग लगावत बा सारे, उखाड़ के हमहिन देहेन का धनिया के पाती सारे। ए इनका भगवती धरे, हियाँ आए कबोधन करत है, खाए ता पहिले मांगत है। एका जान लियो बड़की अम्मा, पहिले हमहिन का खाए ता दियो, धनिया के पाती हमहिन लेके आवत है, इतना ठंडी में हाथ गोड़ एकदम कनई होइ गया बा। अरे बेटवा कल्लू, पहिले तुहिन का दियब खाए ता, का भगवती धरे हैया काटू, अबही हियाँ बैठ के कबोधन करत है। अरे धनिया के पतिया हमहिन देहेन उनका उखाड़ के, सही में। आई बड़की अम्मा, नाही, ये झूठ बोलत है। वो अम्मा मिले ना रही खेतवा में, पता ना कानी कहाँ गा रही। जानती बड़की अम्मा ये कहाँ गा रहा है, बताई, बताई। अरे सारे चुप रहा, ना है तो उठाए पटकब तुका ससुरो। दिया लेके जाबा बिथराए। अलावा बेटवा तू दिया धनिया के पतिया, जौन बाटे, जल्दी से काट धोए के डारी और खावा जाए सब जने। हाँ, हाँ, कल्लू बेटवा, दिया, दिया जल्दी से, बड़की जिज्जी का है। अच्छा, हाँ बड़की अम्मा, लिया काट धोए के जौन बाटे छोड़ा जल्दी से खावा जाए। या, या बैठा ना रहा, जा आका धोए के लेके आवा धनिया पाती, धोए काट के। ठीक बा, जौन बैठा है। देखा भैया, का बताई अब, ई मोटकी हमें एकदम परेशान कर दिया थे। ए, तू हमका कम परेशान करत है का? जा धनिया पाती धोए के लेके आवा जल्दी से। जा, जा बड़के पापा, जा। कम से कम धोए के ले आवा जल्दी से, जा।